तो भैया हरे, गाँव देहात में रहे के है तो भैया ई सब काम जरूर करे के है। देख लहो, अब भैया न करबे तो रहबे कहाँ? हैं? आ खाबे का? घरे वाले एक धमकी देइहैं भैया। सारे काम न करे कोई, घरे से बाहर निकल गया। तोका सारे शाम खाना खवाई थी हमरा आज। तो भैया बहुत परेशानी है हो, गाँव देहात में ही से बहुत दिक्कत है। अब जान ला एक हाथे हम मोबाइल पकड़े, एक हाथे जान ला घास पकड़े ही। अब भारी में तो कम से कम 25 से 30 किलो है, बड़ी यह अनर्थ है हो। तो भैया हरे, अहा आफत। तो भैया वीडियो भैया देख ले, बनावे वाले कहाँ कहाँ वीडियो बनाई लेते हैं। अब भाई ये खाए बरे या खड़ी यहाँ, इन्हें खाए के व्यवस्था है, लेकिन अबे हमके कल ले जाए के है 200 मीटर भाई। हाँ भाई, ये बहुत ही परेशान। और भैया भैंसी खियौबे तब भाई भैंस दूधौ दे, ना है तो भाई जान ले फिर है अनर्थ ही मादरचोद। ओह! क्यों रे? गिर गए भाई बोझ। मादरचोद। अब उठाए के हम कही, इनके दिखातो ना, इनके उठाए दे भाई। आहे भाई, बहुत अनर्थ। तो भैया, ये घासी धोवाई, आ जान ला गाँड़ मरवाई, जान ला भाई, बहुत ही खराब। हाँ भाई, आप तो भैया घास धोए हुए हैं, मालूम होए जब हाथे में, जब भाई मूड़े बोझ लादा जाता है, तो भैया, हालत खराब।